कहो, कहाँ गओ? हियाँ आओ तो। का भा? खाना वाना बन गया? अबे सोई के उठता यही, कहाँ से खाना बन जाए? 12 बज गया है ना, अबे तू सोई के उठत हो? काउ करी, हमरे अंगुहाई लाग रहत ह। हम कामे ऊपर से आइके भाई, तू सोई के उठी हो? बनावत ही, चुरत बाटे, अब्बे बन जाए। त यही लागे नैहरे जा। काउ करे नैहरे जाई? जब तू समय से खाना बनाइ के ना दे पाबू, तू जा नैहरे, हम बनाई खाए लेबै, और तोका हियाँ आवे के नाहीं बे। हम नैहरे न जाब, यहीं रहब। ते सीधे से ना मानबी, तोका मार खदेरे के परे। जा भाग यहीं से। बाबू, पालागी। खुश रहा। केस बिटिया, बिना बताए चली आवत हू? बाबू, तहार दमाद हमका खेद देहन घरे से। काहे बदे तोहका खेदेन ही? बाबू, खाना बनावे में लेट होइ गया है, यही बिना खेद देहन। इतनी छोट बात से खेद देहन तोहका वैसे? तू चला बिटिया, घरे में अंदर रहा, अगर अहीं हियन उनका हम बताइत बढ़िया से। ठीक है बाबू, जात ही। जा। भैया, हम आइ गे। का भा बहिनी, कौनो बात होई का जवन चली आऊ तू? हम्मे घरे से तोहरे जीजा निकार देहन। कौनो बात नाहीं बहिनी, तोहका निकाल देहन, तू इहाँ रहा, तोहार बियाह ना दूसरी जगह हम कइ देबै। भैया, कामे खातिर हमका हमेशा बोलत रहत हन। बहिनी, जब तोहार भाई जिंदा बाटे ने, तोहका टेंशन लेके जरूरत नाहीं बाटे है, परेशान जिन हो, हम बाटी ने। का करे बदे आई यही? भौजी, हम्मे घरे से निकार देहन। सहूर ना निकरे है त निकार ना उठबू? नैहर थोड़ी आए बैठ खाबू, ससुरार आए, वहीं काम करे के परे। भौजी, हम काम करत रहे हैं, थोड़ा धीम करत रहे, लेट होइ जात रहा, यही बिना बिगड़त रहन। देखा बहिनी, के उल्टा पुल्टा कुछ जिन बोला, ठीक है? आजू से यहीं रहिहैं ये। का करे हियाँ रही? इनकर जहाँ बियाह शादी भवा बाटे, वहीं जाए के रहई। बतावत हइन, घरे वाले खेद देहे हइन ना, त कैसे जाए के वहाँ रहई? भौजी, हम्मे तू बोला जिन, वो सब सही नाहीं हन, हम वही घरे जाबो अब ना। देखा, तू अपने घरे दुआरे ना जाबू ना, त हम तोहका बनाइ खियउबो न करब। काहे ना देबू खाना? घरे केतना काम रहत है, ऊपर से ये आइ गई हैं। अब चलिए, हमन इनका बनाइ खियाई? हम खियाउब ना। खियावे के पड़े, एक काम करा, अंदर जा बहिनी, तोहू जा अंदर। ए, हिये दोपहर गेल सोवत आहू तू? ई सहूरा करत बने घरे से खेदिन के गेहू हा। चल खो बर्तन माजा। भौजी, नींद लगी रही, सोई ने। 10 बज गए बाटे, अबे तक तोहरे नींदे लाग बा? हाँ, अबे 2 घंटा और सो। ए, सोवत आहू हा, काम धंधा करे के नाई? या त ई घर में तू रहबे, या त हम रहबे। जात ही अब्बे, हम भैया से बताई थी। जा बताई दे। हे भैया। का बहिनी? भौजी हम्मे काम करे के कहत हइन। उनकर इतनी बड़ी हिम्मत, तोहसे काम करे खातिर कहत हइन ही? भैया, हम सोवत रहे हैं, हमका जबरदस्ती आइन उठाए के कहिन चला बर्तन माजा। बहिनी, तू टेंशन जिन ला, उनका हम बोलावत ही है। कहाँ गऊ, हियाँ आवा।